हमका जरूरत पड़त है, ओई गदेलन तो सुनत है ना हमरे हारे का है। हाँ, तो काहे मतलब तोहार जरूरत नहीं पूर करत है। अबे तू लड़किया बाटे, अबे तोका ना पता बाटे, तू सयान हो जाबे ना, तू पता चल जाए। लड़किया? हमार उम्र 35 साल ही है। अरे 35 साल ही है, केथा है, गाँव के मजे कुछ और है। हियाँ रही तो बहुत मजा आवत है, परदेसवा से बहुत सुकून है, खाए पिए मस्त रही। का यार, तू हमेशा बैठा रहत है, तू तो कौनो काम धंधा ना रहत का? अरे चार दिन के आज तोहरे तो हम गटई चढ़ जाए, पता ना कौन मेहरारू हो तू। का चढ़ जाता है, ऐसी बढ़िया चूड़ी उतार के दे दी, पहिन लेता, बैठा रहत है तू। चूड़ी उतार के पहिर के बैठा जाता है? ओइसे तोहार काम है, तो कमा धमा के मन ना कहत है। कमा के आए यही 12 महीने, 12-13 महीने लगातार हुआँ कमाई था। 12-13 महीना कमाया, तोको 7 महीना आए होई गया, ई ना याद बाटे। अरे तो जब 12 महीने कमात है तो 7 महीने बैठिन गए तो का भा? तो जितना कमाए रहे सब घोंट के कहीं चुरे खाए ले, तब जाया लड़के बच्चा खोद के मुँह दे गढ़ा तरी। आए थे तो एक महीने तो बहुत ऐसे स्वामी बाबू बहुत करत हूँ, दिखावा करत हूँ, ओकरे बाद ई करी थी। हाँ, अघाई जा तू। अघाई जाबे करब। 5-6 महीने में। पैसा रहे तबे सब कुछ नीक लागे। तो बस वही तोका पैसवा से प्रेम है, हमसे नाहीं बा। हाँ, वही पैसो से प्रेम है। जब तू सीधे से ना समझबे तो और का करी? तू से प्रेम है, पैसो से, दोनों से। लड़के बच्चा कैसे उनकर भविष्य बनावे के बारे में ना सोचबे तू? भविष्य बनावे के तो उतना हम धरे वही। अरे धान होता है, गेहूं होता है, बेच के चाहे जौने स्कूल में नाम लिखा दी। हाँ, बस उहे नामे लिखवाइन के रही के बाटे। 50 बीघा जमीन अपने देखत गया लहरात है, कौनो जरूरी है तोका छोड़ के हम जाई परदेस में बैठा रही? तोहार अकेले नीक लागत घर में का? 50 बीघा हो जौन बा, ओमा खटई के परे, ऐसे ना मिले। तोहार कौनो मतलब तो नहीं है, कौनो देशवा में जौन तू हमका सोचा तू सरकाइन दी। अरे 4 दिन बरे आवत है, ये सोचबे करबे, और का तोरे दिमाग में चलबे करे। चले था ये जब तू देखा था हमका ये दिमाग को हमका लागत एकदम खोखला हो गया है का? खोखला ना हो गया, तू खोखला कई देती है धीरे धीरे। केहू ना होई अपने गाँव की, केहू मेहरारू कहत होई अपने मनसेधू परदेस चला जा। कसम से तोसी बोले बेकार है, हमरे कुछ समझ में ना आवत है। कमाए के यार? तोहार झनझनाए लाग। के आई फोन आवे लाग। तो खरेदुआ के नंबर आटे यार। मतैया यार फोनवो ना उठावत है सार, बहुत देर लगाए दिए बा। नशेड़ी फोन ना। बहुत देर लगावत है यार ई। हाँ खरेदू। हाँ, हाँ मतई भाई। का बा भैया? कहते कहाँ बाटे? अरे कतो ना यार, तहीं चला रहे बाजार घूमे। बाजार घूमे? हाँ यार, हम कहते हैं जाए घूम टहल ली। का झूठ बोला क्या? एकदम चुप। अरे बजरिया हम एक लौंडा से पूछे जौन है। ई के बोल रहा है? एक लौंडा से पूछे जौन है कि अबे, मतई घरे यहाँ? नहीं यार, घरे का करबे यार, जानता है घरे में वैसनो ना पता रहा। अच्छा चला हम घरा आवत है, ठीक है? का कहता है? हम घरा आवत ही। चुप रहा यार, घरे का करे बे, का बा घरे? आओ भैया, आवा, आवा, आवा। उनकी मेहरारू बोलती है। त मेहरारू तो होबे करे। अरे हम मेहरारू उरारू ये ना बोलती है, ये बाजार के मतलब सौदा लेती है कि मेहरारू ना हुआ या मतलब या आवा लाई जा, आवा लाई जा, सब्जिया बरे बोलावत यहाँ। अच्छा चला तू घरा तो, तू घरा आवा ना फिर। नाही यार, हमका आवे दे यार, दोनों चार बात बतिया लेबे। अरे आया वो या जी ना आए, रखा था ही। चला रखा। का ये पता लगा था तू घर बाटे कि ना बाटे, हम तो चलते हैं ये, और चली जा पे तू। कहाँ? अरे सारे हु घरा। के का करे? अबे तू लड़किया बाटे, अबे तोका ना पता बाटे, तू सयान हो जाबे ना, तू पता चल जाए। लड़किया? हमार उम्र 35 साल ही है। अरे 35 साल ही है, केथा में? चलो हम दिखाई। केहमा? भतार कार्डे में। भतार, यार, पहले बोले सीख लो, का आधार कार्ड कहते हैं, ठीक है? अरे उहै मान ले। कैसे मान ली उहै? या? बर्बाद हो जाता है, अरे तोका ना तेरे बाबू शिकायत करे के पड़े। बाबू शिकायत करबे, तोहरो शिकायत करब। चला, चला, छोड़ दे, चला। अरे नहीं की। सारे मूड खराब कर दे दिए हैं। ए, हे, केसव ने मुँह ना दबा दिया, हाँ। तो मुँह ना दबाई और का कटाइए दबाई का? दबाई। कटाइए दबाई से ना मर जाई हम। उनके सारन के आदत ना ठीक है, हमरे दुआरे बोलावा जिन करा, रही तो ना रही तो। सुनो, उन्हन लड़कियां हैं ना जाते तो कौन दिक्कत बाटे? उन्हन लड़कियां ना ने, मारे यहाँ आरी बगल जितनी गाँव है कुल गंधवा दे बाटे। अबे तोका पता ना ने, तू तो चूल्हा में बैठी रहा तू। अब आई म्याऊं म्याऊं बतलात हैं। चूल्हा में बैठी रही थी, लेकिन हमसे सही तरीके से बात करते हैं, तो हमरे लिए गदेलन ठीक है यहाँ। अरे, हमका लागत है तू वहीं के बाटू, कुल मिलाई के। तब तो उसी लगता है कि बहुत नीक बतलात हैं। जबान सही कही बोला, ई बाटू ओटू का हमका समझे है? का समझे है, का परचावा तू हमरे खिया? अपना चला जाबे कमाए, हाँ। जब हमका जरूरत पड़े तो ओई गदेलन तो सुनत है ना हमरे हारे गाड़ी। हाँ, तो कहे के मतलब तोहार जरूरत नहीं पूर करत हा। कथक तोहार जरूरत पूर करत हा। जरूरत हमार ई पूरी करत हैं। हाँ। आटा पिसावे भवा गेहूं। अच्छा। चला जइहैं, खाद ओद छीटे को जौन 80 बीघा हवा बे मार बखानत रहा। खाद ओद छीटे को ना गदेलन के ना कह दीत ना तुरंते सुनत हैं। हम ढेर दिमाग लगा दे रहे, चला कौनो बात ना, नहीं इतना काम शाम कराओ भी नहीं, हम तोका दूसर दे देबो करब, ढेर लड़किया बाटेन, वो छोट छोट हैं। अरे दूसर का दे देबे? अरे लड़किया हम और से देब गौना के, छोट छोट गदेला रही हैं। तो भैया हरे जय राम, नमस्ते, मंगल देहाती कॉमेडी में आप सबको भैया स्वागत है। थोड़ा माइक खराब होए के कारण ये वीडियो पूरा भैया आपको हम ना दिखाए पावत ही, फिर भी अगर अच्छा लागे तो आप सब बताइए कमेंट में। ये वीडियो के पार्ट 2 हम बनाए के आपको डाल के दिखाऊंगे भैया। वीडियो शूट होता न भैया, पता ना चल पाइस ही, माइक खराब हो गया अचानक में बीच में, सीन पूरा है पर आवाज़ ना आने भैया। चलो ठीक है, अगर आप सबका अच्छा लागे तो हमको कमेंट करिए, एक पार्ट 2 बनाए के आप सबका दिखाओ। बाकी हमारे चैनल भाई भैया लाइक शेयर सब्सक्राइब करे जइहें। बहुत मेहनत करी भैया, जानता है वीडियो बनावे में बहुत मेहनत लागे, जितना यूट्यूब पर हम बहुत मेहनत करत हैं, लेकिन आप सब भैया देखत ना जाते हैं, यही वजह आटे की तकलीफ होत है भैया। फिर भी देखत जइहें, दिखावत जाए, दिखावा जावत जाए, मेहनत कीन जाए, ऐसे सबको सपोर्ट करे रहें, लाइक शेयर सब्सक्राइब करे जाए भैया, वीडियो खूब देखत जइहें। और जैसे हो बताइए कमेंट में, एक पार्ट 2 हम आपके बाद बना के दिखावे भैया। धन्यवाद, नमस्ते।